महतारी के मरते बहिनी, दीदी, काकी, अम्मा, महतारी के मरते सासत भई हमका। हाँ, बप्पा तो आन्हर होइगा, माई चली गई छोड़ के। अब बताओ, एक कवर खइका खाती केकरे दुआरी के लग जाई? केहू एक कवर खइका देवे खाती नाही तैयार होत हैं। अरे बच्चा, ए कल्लू, कल्लू हो, अरे तनी एक लोटा पानी गरमाई के हम्मे दई दिया, कुल्लवा कइ लेई। हमरे बहुत जोर, बहुत जोर खरजुलिया बुखार पकड़ती है। इतना वनहरा सार, जब देखा जब ऐसे टर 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 लगाए रहती है। ई नाई कही कि चुप्पी मार के कौनो कोने मा लुकाई के बैठा रही। हाँ, कौनो ना कौनो चीज पे फरमाइश लगाइए रही। का जमाना आइगा है, हाँ, का जमाना आइगा है। अगर जे कहूँ कौनो औरत, कौनो मरद आन्हर दीदा ओकर आँख चला जाती है, तब ओका एक लोटा पानी बगैर तरसे के परती है, काहे कि ओका कौनो रंग दिखाते नाई है, त कहाँ से जाई के एक लोटा पानी लई आई? हाँ, यह देखो, हमार एक ठो लड़िका है, लेकिन दिनहा रात हमका पानी खातिर रोवावती है। बप्पा, अब की बार तू कान खोल के सुन लियो हमार, अपने भेजा मा बैठा लियो। हाँ, यह लगन कचकचवा मा हमार बियाह करवाई दियो। अगर बियाह नहीं करवायो, तो फिर तू जान जायो कि का कही नहा कल्लू। हाँ, हम बाप के रिश्ता भुलाइए जाबई। हाँ, त तू बाप के रिश्ता भुलाइए जाबो कल्लू, का करबू? आय, का करबू? यह चूल्हा चौका, छगड़ी बकरी, यह कुल तोहरे नसीबी मा है। मेहरारू लड़का के कौनो जरूरत नाहीं पड़ा है। जब मेहरारू लड़का खियावे मा बाझ जाबो, त ई घरा के पूरी कमवा के करी? तोहार बाप। अरे बप्पा, दिना दिन हम जवान होइत हन, दिना दिन हम जवान होइत है, दाढ़ी मोछ हमरी आवे लाग है। अब हमका मेहरारू के जरूरत पड़ी, काहे कि देखा, उतना दिन ले जबले माई रही नी, तबले तू उन्हीं का दपा के सुतत रहे है, यह लंग से वह लंग नाही जात रहे है, हमका ले जात रहे है, गोड़वारी बहा दियत रहे है। अपना दुन्हा जने यह दिन चिकने खटिया पर दबक के सुतत रहे, तो वह लेखा काम भैया हमहू करब। हम माने वाले नाही हन कि माने वाले हन। हाँ, हम जल्दी में जल्दी बियाह करवा लेब आपन। ये कलुआ, ज्यादा दिमाग के भजिया ना बना, बहुत भजिया बनाए दियत हस तै, हमार एकदम से यही में खोपड़ा चट जात है। हाँ, बताओ साफ साफ, एक कवर खाए के दियबे हमें कि हम हियाँ से उठ के चला जाई खेते के रंग? हाँ। तो यह चाहते हम, अनहरू ससुरु, यह चाहित हम कि कहिया तू घरा छोड़ के जाबो। हे भगवान, हे काली माई, हे दिहार बाबा, ई जो कहूँ गौवा के पूर्व जाए खेतवा के लंगिया, तो वही कुआं मा एका बोर के मार डालो, अनहरा सारे का। अरे, तै हमारा ही बेटवा होई के उल्टे हमही का गारी दियत हस। तोर एतना ही हिम्मत होइगा, हैं? तोर एतना हिम्मत होइगा? देखा बाबा, हमरा बाती पे बुरा ना मानेव। आन्हर मनई, अरे जो कहूँ झाड़ा फिरे जाते हैं, तो उनका चुतरी धोवे चलो लइके पानी डिब्बा मा। ओकरे बाद मा जो कहूँ नहाए जाती हैं, तो उनका कच्छा तौला धरो। फिर ओकरे बाद मा जो कहूँ उन्हें सूते को है, तो उनका बर बिस्तरा लगाओ। तो ऐसे तो हमका फुर्सत मिल जाई। हाँ, आन्हर ससुर, मारिन है एकदम से हमें कचवा दिहे है। माई रही तबले माई अनहरान रही, आ जैसे माई मरिन है, तैसे ये अनहराई गई है, नखरा कई के बैठे हैं। लइ लियो भइया, मजा लइ लियो, एक दिन तुहरा समय ऐसे लौटी। हाँ, तब तुहरा बाल बच्चे ऐसे तुमका मजा लेहैं, ई नाई है कि मजा ना लेहैं। खबरदार बप्पा, खबरदार जे कहूँ हमरे बाल बच्चन के नाम लिहो बीचे मा तौ ठीक नाई परी। हाँ। ससुर के नाती बहुत बिजुआ चूना लागत है। हाँ, जब तू हमका कहो तो हमरी नाही चूना लाग, और हम तुमका कहन है तब बहुत जोर चूना लागी है। बताओ हमका, अगर इतना ही ज्यादा चूना लागत है तो जाए के फसड़ी लगाए ले, मर जा। हाँ। उ तो समय बताई बप्पा कि किया मरी, किया नाई मरी। अरे हमें तो अबहीं 4 साल भवा है जन्म लियन है, लेकिन तुहे 50 साल होइगा है। बस 51 साल में तू खत्म होई जाबू, बचबू नाई। हाँ, कि बच जाओ। देखा बाबू भैया बहिनी लोग, हम अपने लड़िका के निगाहे मा, अपने लड़िका के निगाहे मा बहुत गिरा गुजरा इंसान देखाइत हन, तब्बे हमार लड़िका दिना दिन हमका बददुआ दियत है भगवान के घरे जाए खातिर। तब ऐसन कुछ करी कि हम खेते के लंग जाए के बहाना, ओकर बाद में वही कुआं मा कूद के आपन जान दे देई। हाँ, और कुछ ना करी। ए कलुआ, देख ते थरिया बर्तन धोए चिकनाए के लइ जा अलमारी मा धई दे, आ हम लइ जाइत ह पूरी छगड़ियन का तनी डबरवा मा घुमाए लाइत हन। तब ले, ए, हमार टेकनिया कहाँ है? टेकनिया लाई के हमका थम्हाए देता, जा। ले, तोहर टेकनिया। लाओ। हाँ। बहुत बढ़िया किहो बच्चा, बहुत बढ़िया किहो कि कम से कम लाई के हमका टेकनिया तो दइ दिहो, नहीं तब कहाँ हम हेरतेन टेकनिया। हाँ, हमका होशियो नहीं रहा कि टेकनिया हम कहाँ रख दिहन है। अच्छा, जा, जा, ज्यादा बात के बतंगड़ ना बनाओ, ठीक है? पूरी छगड़िया भूखन मरत है। हइल, हइल, हइल ले, मार नेन्हरे हमें और कछवाए दिहिन। कहे नहा के नाई है, चिकवा उकवा आई जात, हम इन्हन का बेच वच के खाली करवाए दीते घर दुआर। लेकिन एन्हरे त ना हमार घर छोड़ के जइहें, आ ना हमरे जीव का शांति मिली। हइल ले, हइल, हइल। अरे कल्लू केर बप्पा, कल्लू केर बप्पा हो, ई कहाँ जाती हो दादा? आँख ना दीदा है, तू कहाँ चल दिया ती हो टिहुके टिहुके? तू के हऊ? हम तोहरी आवाजिया से तुमका पहचान नाही पायन है। जाए रहा दादा, एक तो अखिया दीदवा चला गवा, दूसरे आवाजिया से नाही पहचान पावत हैं। अरे हम झिनकुआ केर माई होई, झिनकुआ केर माई। अरे दादा, कहे नहीं कहाँ जाती हौ, और कहाँ गए तोहर बेटवा कल्लू? आय? कम से कम कह दिया होते, वरही का डबरवा मा निकर जाते, इतना इतना पानी बूनी बरसत है, आ कहूँ ठरकबो, तो के वहाँ उठावे वाला रही? बताओ हमें, आय? इतना नहीं तोहरे बुद्धि विचार फैलाते है। अरे झिनकुआ केर माई, कलुआ तो हमार चाहते है, कलुआ हमार चाहत है कि बप्पा कुआवा मा कब कूद जाए, कब खत्म होइ जाए। वह दिनों रात बैठ के माला जपत है। केतना दुबराएंगे, जब से मेहरारू गुजर गई, तब से मेहरारू के सोगन केतना दुबराए गए। जैसे लागत है कि दाना पानी इनका मिलते ही नहीं है कि दाना पानी मिल जाए। हाँ, यही रे भगवान जैसे कहा है कि अगर मेहरारू नहीं तो मरद अधूरा होइ जात है, और मरद नहीं तो मेहरारू अधूरी होइ जाती। वह कहानी है। बहुत से कहती हैं कि अरे मेहररुआ नहीं रहती है तो हमका राम के राज मिल जाती है, लेकिन नहीं, जेकरे खटकन मा मनई डूब जाती हैं तो उन्हीं का एहसास होती है कि मेहरारू का चीज हुए। हाँ दीदी, उ तो हइये है। हमहू देखित हन, वही देखे न ज्यादा दादा, जवन तेली बाबा के मेहररुआ मरी रही, वो तो जैसे जैसे भैंसा मोटाई गए रहे। हाँ, उठाए ना उठत रही, ना बैठाए बैठत रही, वैसे रह जात रही ढोल घत परई परा। हाँ। अरे तो तेली बाबा के खिलकतिया नाई जाने रहा। तेली बाबा एक ठो अहिरन के बिटिया से फंसा रहीन, त वही पर अपन दिल जनवा लुटावत रहीन, त मेहरारू के कदर का कइ पइहैं? उनका का समझ में आई कि कैसन होती है मेहरारू के कदर? अभी देखो, इनके मेहरारू रही, इनके दिल पे काव बीतत है, इन्हीं से पूछो। अब मेहरारुआ त गइबे की है भाई, लेकिन अखिया दीदवा सब चली गा है, हैं? केतना भारी दुखन के बात है। अरे बड़की भौजी, तू हमका राय सलाह दियत है कि हमार ठिठुअरी लियत है? अरे नाही बनवारी भैया, बुरा ना माने हमरे बतिया पे। तुहार हलतिया देख के हमरे मुँह से ऐसे अचके में निकल गवा है, जैसे लागत रहे कि उमड़त रही हमरे जियरा में कि कहूँ हम तुमका भेटाए जाई तो ऐसे हम कह दियई, हाँ, कि तुहरी जियरा के तसल्ली मिल जाए। ए भौजी, लेकिन आज 2 दिन से हमारे मेहररुआ घूम घूम के हमरी सपनवा में आवती है, कहती है कि ये कल्लू के बापा, हमरे संघरिया में आई जाओ, हमरे अकेले कहूँ चैन नाही परती है, ना नींद आवती है, त हमका लागत है जाए के परी भौजी। हाँ। अरे भैया बनवारी, कैसस तू बोलती हउ हो? तुहार मेहरारू अब दुनिया से विदा भई है। हाँ, दुनिया में नाही आई कि दुनिया में आई, त तू ऐसन काहे कहती हउ? तोहरहो जाए के विचार बनी गवा है, का लागती है दादा? हाँ, टोलवे भर में खाली गंधाबू तोहरे ही पच। हाँ भौजी, हमरो विचार बन गवा है। हमार मेहरारू घूम घूम के हम्मे बलावत ही और हियाँ हमका चैन नाही परत है। बेटवा है त बेटवा कहत है हमार बियाह करवाओ, हमका मेहरारू चाही, हमका एक लोटा पानी दिए के होत है त 72 ठो गारी दियत है। त यही के लेखा हम अपने मेहरारू के लगे जावा चाहित हन कि कम से कम हमार मेहररुआ रही हमरे संघरिया मा, त हमका एक लोटवा पनिया, एक थरियवा खाइकवा तो दियई बढ़िया से। अहिरिया हमार बपई, केतनी ही लंबी बात सोचे हैं बड़की जीजी, केतनी लंबी बात सोचे हैं। हाँ दादा, मनई के जीव मा जवन खटकै लागती है, जवन उमड़ै लागती है, वतना ले पूरा होइ जाती है ललका बहिनी। चाहे जवन चाहे जे कइ डारे, लेकिन कुछ समझे मा नाही आवती है कि कुछ समझे मा आई जाए। अरे काकी ललका, मने ई बताओ, यह लइया हमार बप्पा गई हैं कि नहीं गई हैं? आय, देखियो है। ए ललका काकी है, तू ही से पूछी तहन, हमार बप्पा तो नहीं यह लइया गया है। हो भैया कल्लू, हाँ? बाप रे दादा, इतनी बड़ी बड़ी लड़िका होइ गए हैं, लेकिन पहचाने में नहीं आवती हैं कि कल्लू हुआए। हाँ कल्लू, अब्बे आ रही, तोहर बप्पा यही कुआँ के लंगिया गई हैं। बोलत रही तुमसे, का झगड़ा कइ लिहे हौ, हैं? का करे खातिर झगड़ा करे गई रहा बप्पा से अपने? बड़की अम्मा देखो, हम तुमसे कुल बात बताई देइत है, तुम महतारी बराबर हिउ। हमार महतारी भले हमका छोड़ कर चली गई, लेकिन तुम महतारी बराबर हिउ। हाँ, हम बप्पा से यह कहेन कि बप्पा हो, घरा के पूरा कमवा हम सखाड़ी रहन, तो कम से कम जाई के खेतवा बरिया तो देख लेवा करो। ये जौने लेखा गएन है, 1500 के चश्मा लाई के दे दिहन है। हाँ, तब्बो वही खटिया पर खाई लेत हैं, वही हक्के छीछा लेदर कर लेत हैं। बताओ, आखिर लड़का के जात हम केतना ले उनके धोई चिकनाई। जाओ देखो कल्लू भैया, बीचों बीच रहेवा मा कुआँ है, ई न होए कहूँ कुआँ मा भहराई जाए, त हाँ, तुहार जिंदगनिया साफ होइ जाए। जाओ देखो, जाओ, जाओ। जा रहा बड़की अम्मा, यही जब बप्पा हमार जात रहे त तू बैठाए नहीं पाई रहा 2 मिनट खातिर। आय, हम हेरे खातिर घरा में से फौरन ना निकरन है। जा ये बप्पा, कवन ऐसन लाठी मार दिहन हा जवन तुमका ऐसन करम करे के पड़ा? आय, कवन करम करे के पड़ा, बताओ हमें। हम नाही जानेन हा कि तू हमरी बोलिया पे इतना ज्यादा तुमका चटका ना लाग जाई। तू फौरन नहीं कुआँ में आई के बाहर आई जाबो। आय, केतना हम तुमका रोकेन है, केतना हम डांटेन है। अहि रे हमार बपई, भरा कुआँ मा तू डूब गयो, आय, भरा कुआँ मा। कम से कम अपने लड़िकवा के बारे मा सोचे होते कि मेहररुआ नाई ही, त मेहररुआ के दइजवा धई के हम ही उनका सियाई पखियाई दियाबै, उनके घरा बसाई दियाबै, लेकिन तुहू मेहररुआ के संघरिया मा छोड़ के भाग गयो। अकेले वही लड़िकवा के, उ नादान लड़िकवा केकरे दुआरी जाई, आय? ना रो भैया कल्लू, ना रो, का करबो, का करबो, चुप्पी मारो। तुहें ऐसे घउआ मिले के रहा। हाँ, भगवान ऐसे तुहें दुखा दिए खातिर राजी रहिन, तब्बे तुमका आज इतना दुखा मिला है, नहीं तो इतना दुख नहीं मिलत बच्चा। चुपाई मारो। अरे बड़की अम्मा, हम कौने लेखा चुप्पी मारे रही, कौने लेखा चुप्पी मारे रही, भगवान हमर ही ऊपर इतना बड़ घउआ छोड़ दिहिन है। माई चली गई पैदवा कई के, बप्पा नाई सियइन पखियइन कि सियई पखियई के घर बसाई दिए, वहू छोड़ के चला गए। बताओ आखिर हम केकरे सहारे पर रहबै? आय? अरे बच्चा कल्लू, का करबो, का करबो? वतनही दिन तुहार रहिन त तुहार बन के रहिन, और जब तुहार नाही रहिन त तुहार संघरिया छोड़ के चला गइन। आय? अब त तुहें अकेले दुनिया मा देखे के है ना, केहू दूसरवा तुहार सहारा थोड़ा ना बन जाई कि केहू दूसरवा तुहार सहारा बनी। हाँ, हाँ, कल्लू भैया, धीरज धरव, धीरज धरव। भगवान जैसे छोड़ रहिन ही तुहार बपवा महतरिया, वैसे तुहका कौना ना कौना रास्ता देखाइए दिया है। हाँ, ई ना सोचो कि तुहार रास्ता नहीं देखाई है, कौनो ना कौनो वो से लोरे से तुहका रास्ता देखाई दिहे कि ऐसे ऐसे तू करो, ऐसे अपन जिंदगी जियो, केहू का दुख नहीं होई। हम सोचेन हा बड़की अम्मा कि नाई है, अब की लगन मा हम बियाह कई लेबै, कम से कम उ घर मा आ जाए तो हम इनके तो सेवा सत्कार करे लायक का होई जाबै, लेकिन नहीं, ये इन्हों अपन वाली देखा दिहिन है कि देखो हम कैसन रहन, कैसन नाई रहन। हाँ, तब जाए के राज कुआँ मा भहराई गए। अब भहराने फौरन में खत्म होई गए, टाइमवा नाही लाग है कि टाइमवा लागी हुए। ए बच्चा, तुहें हम केतना ले समझाई, केतना ले तुहें समझाई, कहेन सबर रखो, सबर रखो, तनी धीरज धरो। रोए रोए के तू उनके घरवा भर देबो, आय? एक तो वैसे अलतिहा बिपतिहा रहिन, और दूसरे तू उनके घरवा भर देबो, तो बताओ मने उनके पियसिया लागी तो कहाँ से पनिया मिली, आय? तो नाई चुपाबो, नाई चुपाबो तो हमरे पचनिया से चली जाई।